हो बड़कई जिज्जी? ए खतनिया नीक नीक मशरूम लागे। अरे तुमका पता बड़कई जिज्जी, अरे हमरी बड़कई दीदी, हाँ दिल्ली वाली, अरे वे रहती दिल्ली में है, तउन कहती रही कि हमरे हियाँ 40 रुपया का पैकेट, और ओइमा 10-12, 10-12 न रहत होई, हमका लागत है चार छठई रहत बतौती रही। और ई मशरूम बड़ी महंगा बिकात है बड़कई जिज्जी। हाँ, ये तो बात सही कहे हुए। हमरी बम्बई वाली दीदी, वहू कहती रही कि हम पंचे मशरूम लाई त बहुत महंगे महंगे बिकात हैं। एक काम न करा जाए वही कि मशरूम का बिजनेस खोल लीन जाए, बहुत फायदा होई, रुपया रुपया छापा जाई। अरे बड़कई जिज्जी, तुमहू घर से फुर्सत मिले तब ना बिजनेस खोल लिया हो। अपनी बुढ़ंचा तो बैठे देती नहीं, घर के काम धंधन से छुट्टी नहीं मिलता, तो बिजनेस करिहैं। अच्छा टूल लियो हाली हाली नानी होरी, बतलाओ ना, टूल लियो। ए बड़कई जिज्जी, तौधी सुनाओ तो कुछ हो, ऐसा ना सूखे सूखे टेरवाए रही हो। अरे टूल लियो जल्दी जल्दी, चटकिली आवत है, वही के खेते के मशरूम आही टूरे लीन जात। नहीं आवत होई तब हजारन गारी दई, टूर के भागी चला जल्दी। आज बनावा जाई बढ़िया रसेदार जुसगर सब्जी, बढ़िया पूड़ी, अही मशरूम से चट्टा कर दीन जाई, चट्टा। अरे हाँ बड़कई जिज्जी, बहुत नीक लागत ई के साथे सब्जी के पूड़ी। एक तसला होई के बड़कई जिज्जी, तुमहू पंचे टूल लियो हाली हाली। रेलिया बोले जिया मोरा डोले, पिया मोरे आवत होइहैं ना। रेलिया बोले जिया मोरा डोले, पिया मोरे आवत होइहैं ना। हो पिया मोरे आवत होइहैं ना, कि पिया मोरे आवत होइहैं ना। रेलिया बोले जिया मोरा डोले, पिया मोरा आवत होइहैं ना। हो जब जब याद पिया की आवे, दिल में मोरे कसक उठावे। कोयल बोले जिया मोरा डोले, पिया मोरे आवत होइहैं ना। कोयल बोले जिया मोरा डोले, पिया मोरा आवत होइहैं ना। रेलिया बोले जिया मोरा डोले, पिया मोरा आवत होइहैं ना। हो पिया मोरे आवत होइहैं ना, हो पिया मोरे आवत होइहैं ना। हो रेलिया बोले जिया मोरा डोले, पिया मोरा आवत होइहैं ना। चला बड़कई जिज्जी, होई गए, नहीं आई जे चटकिलिया तबे गारी सुनाई हजारन ठैया। चला भागी चली, एक तसलवा होई तो गए। चला फिर चला, चला जाए। चला चटकीला, रोज तुम हमरे के हम चोरा चोरा खावा, तो हम तुम्हरे के हम मशरूम सब टूर लीना। बहुत बेचा तू मशरूम महंगे महंगे, और रुपया ठूस ठूस के धर तू बढ़िया। हाँ, अमीर बनी जातू तुम तब। चला, आज हम टूर लीना सब, खाओ, बेचो, छुट्टी। देखे बहिनी भैया बाबू लोग, देखे भतार काटिन का तीनिन का तीनिन का हमरे खेते का मशरूम। हाँ बहिनी, उ गए रहन कि थोड़ा कब्बा कब्बा बनाए लेत, आ कब्बा कब्बा बाजार पहुँचा देत। बहिनी, बहुत महंग बिकात है, त रुपया होई जात। बहिनी, देखा भतार काटी तीनों की तीनों, तउन सब टूर डारिन टूरी, नास कर दीन नास। बहिनी, आता हम भदरा उतार लिया इनका भदरा। मोटकाऊ, जतनिया हमार मशरूम टूरे हुआ चुप्पे चाप रखी दिया मोटकाऊ, नहीं तो यतना बहिन मार मरबे, यतना मार मरबे ना कि तुम्हार दिमाग खराब कर लिया भाई। मोटकाऊ, गदहियाऊ, जुल्फाइयाऊ के गोट्टा हाउ, तीन के तीनों जने हमरे खेत में चोरी करे आई, चोरी। शरम नहीं लागे हमें, हमरे खेत में चोरी करे आई, हमरे, हम सबके केम करी, हमरे केम कराई। ये चटकीला, ये भतार काटो, तुमहू तो हमरे केम चोरी करतू है, तो का होई गाज मशरूम टूर लीना? आ एक बात बताई चटकीला, ई दुठे दुरपल्ली मशरूम खातिन गरियाए तो ना हमका, जान लिहो। हाँ, आई बीत के मशरूम ना हम घूरे में फेंकी देत, घूरे में। हाँ बड़का जिज्जी, चला, चला इनके मशरूम मशरूम फेंकी दिए, चला। ई बीत के मशरूम हम पंचे खाता नहीं, एक इठे बैठ जान तीन सप्ताह खातिन, आई तरन घसियारी लेके तउन इनके खेत में चोरी को करा था, को कहत के हम पंचे चोरी करी था। अक्का नहीं, चोरी का चोरी, ऊपर से सीना जोरी। ई काहे मशरूम टूर टूरी रखे हो कतनिया, काहे खातिन टूरियो? जब खाए का नहीं, बहावे का है, घूरे में फेंका का है, तब को कहा रहा तुमसे मशरूम टूरा का? काऊ नहीं कहा चटकीला, हमार मन करा हम टूर लीना, अउ को कही? अच्छा, हमरे खेते चुप्पे चाप निकल लिया, 9 2 11 हो जा, 9 2 11। नहीं अबहिन बतौबे, हम लतियौबे अबहिन तुमका पंचन का। बड़काई जिज्जी, अब उठी जा, इनका लगाई दे दो चार हाथ, जौन उल्टा सीधा बोली रही। हम कही तो मशरूम है तो दो चार ठे टूरिन लीना तो का होई गवा? तब उल्टा सीधा बोले कौनो जरूरत ही नहीं, समझ गई चटकीला? बता, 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 बता मोटका, तुम्हार का नाई दई? बता हमका, खेते में हमारी चोरी करी है? अरे छोड़, छोड़ देवा, छोड़ दे चटकीला, लागत नहीं, अगर हम उठी गए ना चटकीला, तो तुम्हार को दसे कर दिया बा चटकीला, नहीं छोड़ दिया हमका तुम। ए चटकीला, हमरे बड़कई जिज्जी के जब तुम हाथ लगायो, नहीं छोड़ दिया, नहीं तुम्हार कुर्दसा है, जान लियो, जान लियो, तुम्हार हाथ पैर टूरिन दिया बा ही ठैया, नहीं चुप्पे चाप छोड़ दियो। चटकीला, हम कही तुम्हारी बड़कई जिज्जी छोड़ दिया, नहीं पा गई है प्रसाद। अबहिन कुछ नहीं गा, अबहिन ब्यार नहीं होई गए, हमार गलती है, अपन गलती मान ली ना, चला मशरूम टूर ली ना, ले लियो, हम ना ले जाबे अपने घर का। लेकिन हमारी बड़कई जिज्जी कान चुप्पे छोड़ दियो, नहीं अबहिन हमसे अच्छा ना होई, जान लिहो। अरे छोड़ी दे, लागत हवे छोड़ी दे चटकिलिया, छोड़ी दे। नहीं छोड़बे त ना, छोड़बे ना कान तुम्हार, जब तक उठी के भागी हम ना। हमारो बहुत कान पकड़तू, बहुत बार नचतू, बहुत हाथ पैर लात चलाउतू है। जब हम तुम्हारे खेते में कुछ चोराई तब आज पकड़े पाए गए ना भैंसिया। रही जा, अच्छा चटकीला, ऐसे तू माने वाली नहीं, रही जा। बड़कई जीजी एक लात मारा तो हम गिरे जाए वैसे। लिया, ले लिया चटकीला, तुम हमारी बड़कई जीजी का कान पकड़ी है। लियो, ले लियो, ले लियो, आज तुम्हारा कान ना उमेठ दिन तब। गिन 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 उमेठ के भाई नचाई तो तुमका हम। हाँ, छोड़ी देवा लागत है, छोड़ी दीना तो बड़कई जीजी के कान छोड़ी दीना लागत है, मोटकी कान छोड़ी दीना लागत, छोड़ी देवा, छोड़ी दे। ए, पाए प्रसाद पाओ ना, पता तो चला तुमका कान का पकड़ाई कतना दर्द होत है। अच्छा रह दे छोटकी, रह दे, छोड़ी दे, हमका छोड़ी दी, रह दे के मशरूम दे दे, भतार काटी के रह दे। एके खेते से तो हम कब्बा कोनो चीज चोराए नहीं पाए, खाई जा पाई थे, पकड़ी जाई थे, पकड़ी अच्छे से। चल रह दे, दे दे, दे दे के मशरूम में जू धारा दे दे। नहीं बड़कई जीजी, आज न मशरूम दियाबे, और न इनका छोड़बे, मशरूम तब लाइन के हम जाबे। हाँ, छोड़ी दे लागत हवे, लागत। कान छोड़ी दे, नहीं खून निकरिए लागत। कान में दर्द हो जाई। डॉक्टर ना मिली है सुई लगवावे, डॉक्टर छुट्टी पर गए हैं। हाँ, छोड़ी देवा, छोड़ी दे, सब अस्पताल बंद है। अरे छोड़ी देवा छोटकी, अब तो छोड़ी दे, हमका छोड़ी दी सी, छोड़ी दे के मशरूम मशरूम फेंक वैसे चल। ओ मार दिया जाए, तुझे छोड़ दिया जाए, मार दिया जाए, तुझे छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ ये सब क्या किया जाए, बोल तेरे साथ ये सब क्या किया जाए। ओ छोड़ दिया जाए, हमें छोड़ दिया जाए, मेरे साथ कुछ नहीं, कुछ नहीं किया जाए। ओ छोड़ दे छोटकी, हो छोड़ दे छोटकी, तुम मेरी कसम छोड़ दे छोटकी। चला चटकीला भतार काटा, हमारी बड़कई जिज्जी कही रही तब छोड़ी, नहीं तुमका हम छोड़ी त ना। आ मशरूम तो लइके जाबे, निकल लिया हम अपने खेते। चला चटकीला, हमारी बड़कई जिज्जी कही रही तब छोड़ी त, नहीं छोड़ी त ना, और निकल लिया अपने खेते से, ना 2-11 हो जाओ। मशरूम तो और जौन बचे है ना, 4, 6, 10 ठे लागू ना, उनका टूरी के लइके आउबे। अगर अपन गली में चाहते हुओ तो सारे मशरूम हमका दे दिया और अपने खेते से फूट लियो, फूट। हाँ, जाइत है, जाइत है, टूर लियो, जत्ते मशरूम टूरक हो, सब टूर लियो।